खत्म। अरे, चल तो गऊ, जंग लाग रहा, चल तो गई। का भैया? कुछ नहीं, इसीलिए कही थी, हमसे निस्ता सीख लिया तू, वरना दिन रात लौंडिया ही करबे तू। झांटू भाई, इसके पहले इसकी तलाशी लो। का बोले? कुछ नहीं, कुछ नहीं। झांटू भाई, इसकी तलाशी लो। डांगू भाई, डांगू भाई, तलाशी लो। भैया, रसगुल्ला। रसगुल्ला। इतना दिन हो गया रसगुल्ला खाए, रसगुल्ला में हाथ लगा, फंसा बा का? लेकिन ट्राई कर, भैया फंसा बा का? साले, ओके औजार टोवत हा। कैसे कैसे लोग रहते हैं यार। जल्दी झाड़, झाड़, ये तलाशी ले, जल्दी ले, मालिक लखत नहीं है, चल, चल जल्दी। अरे। जल्दी, जल्दी। कहाँ बा? अरे, इतनी देर मेहनत करे, 1 रुपया मिली बा। 700 गोली मार दी सरवा, 1 रुपया रखे है, फालतू गोली मारा को। यार चेला। हाँ सरदार। देखे, हम आपन पीछे वाला बेच के पिस्तल लइ लीन, पिस्तल। मुआ। का सरदार, आपन पिछवाड़ा बेच के की पिस्तल लइ ले? अरे यार, हमार उ कहे के मतलब है, अपने घर के पिछवाड़े के एक बिस्सा जमीन बेच के पिस्तल लइ लीन, पिस्तल, समझे? हाँ सरदार, अपन अगवाड़ा बेच के फिर एक ही गोली ले ले बंदूक के। का बोले? वो सरदार, अपन आगे के जमीन बेच के गोली ले ले के। अरे यार, पागल है का? अगर आगे वाला, अगर हम आपन जमीन बेच देब, तो हमार नाती पोता कैसे गुंडई करिहैं यार, बड़ा होई के? उन्हों तो गुंडई बनाई के है। अच्छा सरदार, अपन आगे वाला बेच देबे, तो तोरे नाती पोता कैसे होइहैं? अरे यार, पागल है का? एका थोड़ी ना बेचब हम, ई तो हमार मेन है। अच्छा यार। हाँ सरदार। ओका साले दोनों भेजे रहे हैं, कहे जा लूट पाट के आवा। हमरे जेबी में एको ना रुपया ना कौड़ी है, का करी बतावा? इतना देरी हो गया बे, आए ना। का सरदार, बताए हो त गौनम गए रहे, दू ठी गदेला खेलत रहेन, आ कौड़ी खेलत रहेन, बताए हो त कौड़िया लेत आइन मार के। पागल है का? ओका हम बात करते ही? अरे हम रुपया के बात करते ही, रुपया का, ठीक है? अच्छा सरदार, रुपया कहा थी? हम सोची कौड़ी का आवाई। हाँ, ओके सालन के आवाई दे, कलुआ गैंग में सालन के रखे बेकार बा। आवाई दे, बतावत ही। हमका रखे होता सरदार, त हम जाए तो उनके मार के गाड़ी में गोली लेत आई दे जल्दी नहीं। हाँ यार, तो इनके भेजे इनके रहन यार, हमको लागत है। साला लखत लखत बेट हो जाता है इनका। आ गया? हाँ, आ गया सरदार। एक मिला, बहुत दौड़ा है, ओकर बहुत दौड़ा है। हाँ। ओकरे गांड में गोली मारे बाद में। गांड में गोली मारे, हाँ? कहू? लेकिन हमार बात सुना। शांत रहा। मत ये बोल। शांत। चुप, एकदम चुप। मार सरदार। अरे, बात समझा यार, देखता, अपनों से बड़ा बड़ा, ढेर बड़ा बड़ा गुंडा है, समझा? अगर बात सुन जाइए ना, तो अब हम अपनों तो लूट ले जाइए, समझा? पहले वहाँ बात। अरे, शांत रहा एकदम। और जानता है, चुप्पे से दे दे, जो नहीं रहा, ठीक है? दे, एक पैसा दे। खत्म। अरे। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। 1 रुपया? साले, 1 रुपया लइ आया है? 700 गोली नुकसान कइ के तू 1 रुपया लाया है? पिस्तौल के कहाँ बा? गोली के ना, ना, का बताई भाई, तो का सबका। 1 रुपया, 1 रुपया। नहीं यार, ना भाऊ। माचिस का काम दे। चल लेके चला गाँव में, गाँव के लूटा जाए यार, खाए पिए के पैसा कुछ ना आया होता है इतना दिन से। चला गाँव में। चल लेके। हाँ बा। ऐसे चला, चला जाओ, जानता है? हाँ, सरदार। ये गाँव का पहला गली है, रुका। वो तो हम तो जानते हैं। गाँव का ये पहला गली है, ये घर देखा था ना? वो तो देखते हैं। वहाँ लाइट जलती है। हाँ। ई गाँव का पहला घर है। अच्छा, सरदार। समझा? हाँ, सरदार। ई कोने में है, ये घर लूटे क्या है? हाँ, सरदार, देखा का, का लूटे क्या है, समझा? हाँ, बताओ, सरदार। हम बतावत ही। साले, तू अधिकतर कह के कान खोल के सुन्या। गहना, गिरिया, घर, दुआर, कपड़ा, कपड़ी, चड्डी, चड्डी अधिकतर कह के लूटे, ठीक है? ठीक है, सरदार। काहे का? हम यार एक महीना से नहाए ना बाटे, एक महीना नहाए बाटे, हमार चड्डी साड़ी के बाटे, चर्राहिन महकावत है। अब साले तोको दोनों एक भेजे रहे, एक ठे रुपिल्ली ले आवत यहाँ है। इनका डाकू है, कलुआ गैंग में भर्ती होता है, एक ही रुपया भी ना। 700 गोली बर्बाद गए, एक ही रुपया। चड्डी लूटे, ध्यान, ध्यान, हाँ, चला, आओ, चला। रुका सरदार। का भा? कई नंबर के? अरे साले, नंबर ही नंबर है, हुआं देखत ही है। हुआं चलता लूटे, जो पाया तोन बटोरे, चड्डी ठीक है, चड्डा। चला। सुनसान घर है, लूटे मजा आए। रुका, पहले जनवा दी, बंदूक दे तो। हम ना देबे, तू हमका देना खरीद के। हे रे, ते दे तो। हमसे मांगा। हम ना देब। ते साले, हमारे चेला, हमारे चूतिया बनाए हैं। कवन हरे मुतपियने? कवन रे है ये गाड़े? रतिया के पड़ाका दगाओ। तोरे बाप के दाढ़ी में। हाय देखा हो मुतपियने और सुअर खाने निहारत यहाँ है। हाँ, तोरे दोनों जने के वजह से आज हमार दबदबा खतम होइ गए। ना तो हमार चारों कती दबदबा रहन, समझे? जौने कती जे भी सुन ले कलुआ डांड। सोना चांदी लइ जाए कैसे कुरई देत रही, लेकिन आज साला बंदूक दगावत ही, इनका पड़ाका सुनाता है, पड़ाका। हम इनके घर निकासन करावे आई, जितना गहना गिरिया जो हो सब निकाल, निकाल जल्दी, निकाल। कलुआ डॉन, ई घर में खजाना बा, बा, बा। ई घर में बा खजाना। हाँ, एका कहथन कलुआ के पावर, देखे? देखे कैसे बटुर के नेनुआ होइ गई? हाँ, सरदार। हाँ, सरदार। ये भी ना कहथन, दिमाग लगावा कर हर जगह, नहीं? सही कहा था सरदार। जाबे दुई सी बंदूक मार देबे, 1 रुपये लग चला हो गया। ले सरदार खजाना लूटे ही। अब जहाँ, एक तू काम करा, दू जने जा चौराहा पे निगरानी दे, अगर पुलिस उलिस आ जाए हमका खबर लगाए, हम दू जने जाती खजाना लूटे, ठीक है? ठीक है सरदार। हाँ, जल्दी जा। एक हम बचा जा। हट, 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 हट। साले के हमका खोले दे, पागल का? आओ, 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 आओ। ओ, अरे, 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 अरे। खत्म। ये फंस गया सीएम। चांदा तोरे मौसिया पूरी खियावा थी तो। चला। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। मौसा हमारे, मौसा। मौसा। हमारे मौसा है ना यार। मौसा। ये भगवान, क्या जुल्म है। मौसा है ना, हमारे मौसा है ना। हाँ, मौसा है, मौसा। साहब। क्या है? आपके सड़ुआइन के बेटवा है क्या? साले लोग गुंडे हैं, मवाली हैं। क्या हो तुम लोग, झाटू डाकू हो? डाकू न भाई। तुम क्या हो? तो वर्दी पहन के घूमत ही बस वैसे हम। अरे साहब, तू चाय पियत रहे ना, हाँ, तोका चीनी थी, चीनी तोका। हाँ साहेब। साले लोग फंस गए हैं तो बोल रहे हैं मैं तुमको जानता हूँ। साले गुंडे मवाली हैं। बताओ कहाँ कहाँ चोरी की बे? चोरी ना करे साहब, वो तो या वर्दी पहन के घूमत है, कुछ नवाई साहब। समझ में आ रहा है, तुम लोग रामलीला के मैदान में यहाँ आके रामलीला खेल रहे हो ना? सर। हाँ। ये लोग बताओ, एक महीना छिका रहे हैं हम लोग को। साला एक महीना से परेशान करके रख दिए। बताओ, हम लोग ठीक ढंग से घर पे सो नहीं पा रहे हैं। चोरी पे चोरी कर रहे हैं लोग। साले बहुत बदतमीज हो गए हो तुम लोग, हाँ? चलो बताओ, जंगल छोड़ के यहाँ क्या कर रहे हैं बे? वहाँ जंगल में कुछ मिला नहीं खाने का? बहनचोद। साहब इतने कर रहे हैं, गोली मारे न, रुपया ला रहे हैं। अरे गोली ना, गोली ना मारे रहे हैं, ना मारे रहे हैं, बताओ, बताओ, ना मारे रहे हैं। हाँ साहब, ना मारे रहे हैं। हाँ। अच्छा, बहुत अच्छा काम किए हो ना। इन लोगों के लिए मुर्गा बनाओ बे। मुर्गा? हाँ, बनाओ, बनाओ। अरे साहेब, हम तो कही तू तो मारे ओरे जाता। अच्छा। हम तो डराए गिरे सही में। मुर्गा बना देता, मजा आ जाए खाने। ए, वहाँ कौन बोले बैठने के लिए? नीचे उतर। चला, खड़ा हो। डरवावत है यार। हाँ। जानता साहेब, रखिए मसाला मुर्गा मोर में दवा दे। अच्छा। वो अच्छा लागे। कोई बात नहीं, ऐसा मसाला डलवा दूंगा ना, ऐसे ऐसे जगह से धुआं निकल जाएगा ना, समझ में आ जाएगा। हवलदार। नहीं। इन लोगों को मुर्गा बनाओ, मुर्गा बन। बन मुर्गा, मुर्गा बन। साला बहुत ज्यादा बोल रहा है। बोलो। ये कौन मुर्गा साहब? मार डंडल, दो दो डंडा मार पहले साले को, इन लोगों को। दिमाग तभी सही होगा। बहुत चोरी की हो। बहुत चोरी की हो। और मारो। बहुत चोरी की हो। बहुत चोरी की हो। कहाँ कहाँ चुराए हो? कहाँ कहाँ चुराए हो? हाँ, खड़े हो जाओ। खड़े हो। खड़े हो, खड़े हो, खड़े हो। इधर आ पहले। सूझी कि नहीं? सूझ गई? सूझ गई सर। साले, अब खड़े होके हगना, ठीक है? अब मुर्गा बने सर? हाँ, अब तुम्हारा मुर्गा वहीं जेल में बनवाऊंगा वापस से। जेल में? हाँ, फोन करो। फोन करो, गाड़ी बुलाओ, इन लोगों को साले को ले जाओ जेल में। नहीं साहब, छोड़ दे, हम ना करब गुंडई। साला गुंडई बाद में निकलेगी ना, अभी तो कहाँ, तो टेलर है, अभी पिक्चर तो बाकी है ना। तेजस्वी लोग हैं हमारे पास। चलो, चलो। सर, सर, आप चलिए, हम ले चल रहे हैं थाने में। हाँ, ठीक है, ठीक है, फोन करो ना बाहर से। हाँ, फोन कर रहे हैं। चलिए, चलिए। हाथ ऊपर कर। चलिए। साला ससुराल में आया है, ऊपर कर हाथ। चल, चल। चल, चल, बाहर, बाहर, ए, साला बदतमीजी नहीं, ऊपर हाथ कर। चल, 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 चल। चल। साले।